चली बहिनी, जल्दी से माज ओज के पानी भर के चली चाह धरी चूल्हा पे। चाह बनाए के लाओ, लागे खाना वाना बनाए ली, छुट्टी पा जाए दिन भर के। ए बहिनी, बिट्टी, देख हम आइ गेलन बहिनी। हे जी, सुन तो, हाँ, घरा पहुँच गए तू अपने? हाँ यार, पहुँच गए अपने घरा। देखो, ये हो हमार घर, हमार बहिनिया बर्तन माजत ही बैठ के। और अम्मा हमार कहूँ होइहैं? ये बहिनी, बच्ची रे। आवाजिया से लागत है, जान पड़त हमार भैया बोलावत है, लेकिन हमरे भैया क अभी ज्यादा दिन नाई भा परदेसवा गए, कहाँ से हमार भैया आके बोलइहैं हमें? भैया तो कहत रहे बियाहे में आइब इकट्ठे। अब देखी तो बहिनी के गोहरावत है, चली देखी। बच्ची बच्ची कब से दुइ तीन दाईं गोहराए, बोलबो नहीं किहन हम। यह कही मनइया कि गजब के बिटिहनी ही घमंडी, बोलते नाही तनिको। का हो भैया? ए बच्ची, देखा तो हम बियाह कइके आ गएन, तोहरे खातिर नई नई भौजी लइके आए हन। ई का कहत हो भैया? तू तो कमाए गए रहो, अब बियाह कर लियो भौजी साथे। अरे बहिनी, कमाए गए रहेन, हमहू एनहू एक्के ऑफिस में काम करत रहेन, तो कहिया से काम करत रहेन, बोलत बतुआ बस प्यार होइ गया आपस में हमरे दुनू जनी में। एक मारे तो हम बियाह नाई करत रहेन, ई ना तो गएन वहाँ, चला गएन मंदिरी में बियाह कइके लेके चला आएन अपने मेहरारू के। हम कहन चली था लइके घर पे, अम्मा के मन कही मनिहैं, ना मन कही तो ना मनिहैं। लेकिन भैया एक बात कही, अम्मा चाहे माने चाहे ना माने, लेकिन हमरे मन के लाए हो, एकदम से मस्त भौजी लाए हो, एकदम नंबर 1 के क्यूट भाभी हेर के लाए हो भैया, एक सही में कही था हम। बच्ची, एक ना तो अम्मा के मन से हम शादी नाई किहन, अपने मन से किहन। हमरे मन के ना रही लड़की है फोटुइया में, तो ई ना तो हम चल गए परदेस। हम कहन जाए तो जैसे प्यार मोहब्बत करें तो ऐसे बियाह वहीं हम कइ लेब। हाँ, नहीं ते अब का करी, अम्मा जब कहेन, अम्मा सुनबे नहीं किहिस, तो अपन भगा के ले आन गएन बियाह कइके, बतिये खतम होइ गया। जा बोला ला बच्ची तो अम्मा के, कहाँ गइन अम्मा? आइ के अपन पतोहिया तो ये परछे, जा बोला लाओ। आइ के आरती उतारे अपने पतोह के, ले चल के घर में बैठावे। हाँ ठीक है भैया, हम अम्मा को गोहराई था, अम्मा चूल्हा सेकत रहन घरा में, बोलाई था हम। अब अम्मा आवत ही जल्दी से। काहे नहीं, आरती उरती आके उतारे पतोह के परछे, ले चले हमार भाभी के अंदर घर में बैठावे। इतना गर्मी में खड़ी हिन बेचारो घामे में। या अम्मा, अम्मा हो, अरे दौड़ी आओ जल्दी से आवा, एक चीज देखाई अम्मा, जल्दी से आवा अम्मा। का हो बच्ची, का देखावत हियो? हे अम्मा, देखत हियो, भैया बियाह कइके लाए अपन मेहरारू, कितना सुंदर ही मेहरारू। आओ देखो तो, देखो तो भौजी हमार कितने नीक के हिन। आही रे मोरे मैया, हम तो लुटि गएन, बर्बाद होइ गएन। उछिन्नी काटो, हमें कहूँ के नाई छोड़िस, हम सपना में सजावत रहि गएन। सुंदर सुंदर हम सपना देखत रहेन कि हमरे एक ठो बेटउआ बा, हम धूमधाम से बियाहवा करब खूब बढ़ियन से। बरतिया लइके जाबे, खूब नीक के बियाह करब। बरतिया लइ जाब, दान दहेज वाला पतोह लाइब। अरे हम तो सपना में देखत रहि गएन रे बा, बर्बाद होइ गएन, लुटि गएन हम। उछिन्नी काटो गए भगाए ला रे भगवान, अब हम का करी? हमार तो मुड़िया कटा दिस उछिन्नी काटो, नकिया एकदम से पुछा दिस। केहू के बोले लायक नहीं रह गएन, केहू के सामने हम कुछ कहे लायक नहीं रह गएन। इतना हम नीक के सपना सजाए बैठी रहन कि अपना बेटा के हम बियाह करब धूमधाम से, बारात ले जाबे, धूमधाम से बियाह करब हम, हमरे एक्के बेटवा है। गए उछिन कटाऊ, जा खेल ली ना अपन, हम यहाँ बियाह करावत रह गएन इनके। दिने ओने हम धरत रह गएन पतोह के, हम गहना गुरिया खरीदते रह गएन, लेकिन ये तो मारे हमार कुल सपना चकनाचूर कर दिया, तूर दिया। अरे अम्मा, काहे गुस्सात हियो? देखो तोहर पतोहिया सुंदर ही, देखो तनी, इतना सुंदर पतोह लाए हैं तोहरे खातिर। तोहरे मन के पतोह ही, भले दान दहेज नाई लाए ही, लेकिन बहुत बढ़िया पतोह ही अम्मा। जानत हो अम्मा? हजूर को बताओ, छिनगड़ाऊ, का करी सुंदरपनवा लेके चाटी पूजी, तोहार सुंदरपनवा कि उनके सुंदरपनवा लेके चाटी पूजी? का करी दोनों जनी के हम? हम तोहरे दोनों जनी के लिए मर गए, तोहरो दोनों जनी हमरे लिए मर गए। अब जा, तोहरे हमरे घर से निकल जाओ। हम जान ले हमरे बेटवा नहीं रहा, हमार बेटवा मर गया, भाग जाओ तोहरे दोनों जनी हमरे घर से निकलो। हमरे एक के बिटिया बा बस, और केहू नहीं बा हमरे बेटा बेटवा। जाओ तोहरे अब हमरे घर से निकलो। हमरे बेटवा नहीं रहा, ना हम पैदा करे रहन, तू हमरे ताई मर गए, हम तोहरे ताई मर गए, जाओ। हमसे बोला ना तू, जा तू हमरे घर में नहीं रह जरूरत, निकल जा हमरे घर से। केसे पूछ के तू आए हमरे घर लेके अन्न है? न जात के पता, न कुजात के पता, काहे तू लेके आए अन्न है? कौनो जात कुजातन के बा? कोरी घर के हो कि चमारे को कि पासी के बिटिया हो कि बभने ठकुरे के बिटिया हो कि उसर मारे मुसर मारे हो? कौनो पता बाटे कि के बिटिया हो, कौनो जाति के? बियाह के दिन तू चला आयो, हमरे घर रहे जरूरत नहीं बा, जा हमरे घर से। तू हमरे घर से चला जाओ बस। हमरे एक ठो बिटिया बा, ई बियाह कर देब, और जौन हमरे जगह जमीन बा, ई के नाम कुल लिख देब। यह रही, यह हमार करी, यह लिए। तू चला जाओ हमरे घर से, हमरे घरे तोहार जरूरत नहीं है, चला जाओ। अरे अम्मा, देखो भैया भाभी के मुँह लटक के कितना खुशी खुशी से आए रहे यहाँ, तो मुँह लटका दिहन पजन के। कितना नीक के आइन हमार भाभी। हे अम्मा, अपना ले भाभी के, ले चल आरती उरती करा के ले चल बैठा घरा में भाभी के, स्वागत उगत करा भाभी के, परछा ओरछा। अब तू जौन है, हम दुआरे बैठ के तमाशा बनाई हो अम्मा, ऐसे करे के चाहे तू है? ऐसे तमाशा देखाइबू तो चार ठो मेहरारू और बटुरिहैं आए के दुअरवा पे। कहिहैं का भय, का भय, का भय हो, का भय? अब अम्मा यहाँ तमाशा ना बना, चल लेके भाभी, चल अंदर लेके चल। ले चला भाभी, घर में बैठावा, ले चला। ले चल के स्वागत वागत करा। बेचारो इतना दूर से आवत हिन घामे में, ऊपर से तू परेशान करत हो दुआरा खड़ी कइ के भाभी के। स्वागत करी हमार जूती, हरामजादो। तू बहुत भैया भौजी वाली करे वाली आई हो, बहुत पसंद है तुहैं। तू चल जा दुनो परानी के संग रे, जहाँ दुनो परानी रही है वहीं तू रह, चल जा हमरे घर से तू। जा स्वागत करो यू छिन कटाऊ के, तू मर गई हमरे लिए, एनहू पचन मर गई, तू मर गई, जा। जानियो, जरूरी नाहीं हमरे घरे केहू रहे के, जा से। तनी में मुँह लटका दिहन, बस तोहरे दरेग लग गया पचन के ऊपर। का कह के या है, तू पता बाटे? पता है तनको कुछ? चली 10 जने के नकुना रगड़ी, तब चली जात बिरादर में हुई। पता नहीं कौन जाति बिरादर की हुए। कौनो पता बा? जौन भगा के लेके चला आया है। अरे अम्मा, तू ई कौन जाति बिरादर वाली सोच लेके बैठ गए? बुढ़ाई गए, लेकिन तोहार सोच अभी बदला नहीं, पुराने जमाना की तू। अरे भौजी, कौनो भी जात के हो, दूसरे जात के होइहैं, तो का भौजी कुछ लग गया है? जौन तोहरे दुई हाथ दुई गोड़, वैसे वैसे भौजियो दुई हाथ गोड़। जे तू सुंदर है, वैसे भौजियो सुंदर ही इतनी। देखो कितनी नीक बाटे, जौन होइहैं तौन होइहैं, का भई? तू नहीं लेके चलू भौजी घर में, तब हम हाथ पकड़ के लेके चलब, भौजी बैठी है घर में। इतना नीक के हमार भौजी आई, ओका पदियावत हली है। हाँ देखो कब से खड़ी हमार भौजा। लेके चला तू घर में, मार ये सोटा से ना तो टंगरिये उखड़ जाए। हरामजादो। बहुत तो मालकिन भई हमरे घर में की। चुप्पे चली जा अपने भैया भौजी के लेके, समझे कि नहीं? अरे अम्मा, ये का कहत हियो? हमका अपनइबू नाई, घर में ना रह देबू, तो हम कहाँ जाबे अम्मा? कौनो जात कुजात के नाई ही, जौन अपने सब जतिया, उहे जतिया खुआइए। गोरी चमाइन के नाई ही, अपने ही सबके जात हुआ, ना टेंशन लियो तू। जानत हियो अम्मा, बहुत नीक ही, खराब नाई ही। हम खाली बियाह यह नाते कैले इनके साथे कि इनके घर में केहू रहा नाई बियाह करे वाला, तो कहेन चलो हम तोहरे घरे रहबे, तो हम कहेन ठीक है। ए जी सुना था, अम्मा रिसियाई गइन, इनका मनाए नहीं लिए तो। यार मनौते तो है ना, लेकिन अम्मा गुस्सा आई गइन, मनते ना आहिन तो का करी हम? हम तो जानत हन खाली शहर के मेहरारू बड़ी खड़ूस होत हिन, बड़ी झगड़ा करत हिन, बड़ी लड़ाई करत हिन। ये तो गाँव में कि हमरो बूढ़ा वैसे हिन, जौन है पूरा डेंजर हिन। हम तो जनबे नहीं करित कि गाँव के बुढ़िया ऐसे होत हिन। देखत था कैसन बोलत हिन। इतना सोच के हम कहन कि देहात में अपन बियाह करब, देहाती सास पाइब, जौन है कुल नीक बेकार दुख सुख देहाती मनई समझत है। शहर के परदेसी मनई इतना नाहीं समझत है, लेकिन हमार बुढ़िया तो शहरवा वालन से आगे बा। का करी, का ना करी, हमें तो कुछ समझ ही में नहीं आवत है। हे जी, अम्मा के समझाओ तो नहीं, अम्मा के समझावा, रिसियान हिन, समझा दहो। समझावत तो है ना यार, लेकिन अम्मा नाई समझत हैं तो हम का करी अब? अम्मा रहे नहीं देत हू, काहे के हमरे सबके घर से निकालत हू? रहे दे अम्मा, नहीं हमरे सब कहाँ जाबे, केकरे घरे, कहाँ रहबे? कहाँ हम तुहका भगाई था? हम तुहका ना भगाई था। तू आवा घर में, रहा घर के अंदर, लेकिन जेका तू लेके आ ना, हम ना रहे देवे, ना लेके जा। अन्ने जहाँ से लेके आई ना, तहाँ ले जाके छोड़ आवन है। बतावा ना, ये दहेज लेके आई, ना कुछ लेके आई, ना बियाह गौन भा, ना डोली, ना बारात, कुछ नहीं भा। गाँव मोहल्ला में नहीं पूछिए तो हम का कहब? पूछिए का का पता ये लाए लड्डू उड्डू कुछ देबे नहीं करब हम। सोचे रहन बेटा के बियाह करा, नीक के लुटान पुटान करब, अपन मिठाई बांटब सबके, ढेर ढेर लड्डू सबके घरे घरे बांटब। हमार सारा सपना चकनाचूर होई गया। बतावा, अक्को दहेज लेके आहिन ने, झूर झार चली आहिन मुंह उठाई के। हमरे घरे रह कुत नहीं है, ज्यादा बियाह करे के शौक है तो जाए अपने घरे रहे। हम बारात लेके आइब, इनके बाप इनके महतारी हमें दहेज दी है, बियाह में जाओ ना तुम गाड़ी चाहिए हमें, दुई चक्का बढ़िया अच्छी वाली सीकड़ और अंगूठी चाहिए, और जौन है 2-3 कुंटल लड्डू बतासा चाहिए, और बाल्टी और थरिया लोटा कुकर चाहिए, टीवी कूलर फ्रिज पंखा वॉशिंग मशीन चाहिए, कोनो एक चीज बाकी नहीं रहे चाहिए, हमें सारा चीज चाहिए दहेज के। इतना सामान दिए इनके महतारी बाप, तब हम इनके अपनाइबे, नहीं हम घर में नहीं रहे देब, घर से खदेड़ देब। तू अगर एनी वाली करबा तो जा चला जा मेहरारू लेके, जरूरत नहीं हमरे घर में रहे के हो के, जा चला जाओ। इतना तू समझ ना, हमरे घर के अंदर लात नहीं धरे पैबो, जल्दी की दहेज नहीं लाई है यहाँ। अरे सासू अम्मा, ऐसे काहे कहा थियो? हम कहाँ से जाई दहेज लावे? ना हमरे महतारी है, ना हमरे बाप है, तो के हमार बियाह करी, के हमका पठाई दहेज लेके? ऐसे ना कहा सासू अम्मा, इनसे हम पहिले बता दिए कि हमरे केहू नाई है, सिर्फ तू ही हो। अगर हमरे साथे शादी करे के तो कई लियो, लेकिन हमरे केहू बा नाई, हमार बियाह हुआ नाई कर पाई। हम सब कुछ बताए शादी किए हैं अम्मा, ऐसा नाई किए हैं ये हमसे शादी, सब कुछ जानत है। तोहरा केहू नाई, बस अब निर्वंश हो गया है ना, तो जाओ चली जाओ जहाँ से आई हो तहाँ से। हमरे घरे जरूरत नाई बा तोहार, एका जान लिहो बस, और कुछ नाई हम जानी। अरे अम्मा, ऐसा ना कहो, तू हमार महतारी हो, हमें ऐसा ना कहो अम्मा, हमें अपना ले अम्मा। देखो, भले हम कुछ ना लेके आहन, लेकिन अम्मा हो, देबे 1 लाख, तोहर जौन मन करे तौन खरीद लियो हर महीना में। जानत हो अम्मा, जितना हम कमावे हर महीना में पैसा तोहका देते जाब हम। जौन जौन मन करे तौन तौन तू खरीद लियो, जितना दान दहेज में लागत है। हम एक्को रुपया नाहीं लेबे अम्मा तुमसे, सब कमाई तुही के देबे। का कहा थी दुलहिन? सरकारी नौकरी करत हियो? अरे हमार बिटिया, तब तो हम तुमके अपनइबे करब हमार बच्चा। जब तू सरकारी नौकरी करत हियो, दान दहेज जा चूल्ही भाड़ में। हमें दान दहेज नाहीं चाहिए, हमें नीक के पतोहिया चाहिए। हमार पतोहिया हमें बनावे खियावे और हमें कुछ नाहीं चाहिए हमार बच्चा। देखा हमरे अम्मा के, देखा तोहरे खातिर कैसन खुश होइ गई, रुपया वाली पतोहिया पाई गई। तब सरकारी नौकरी सुन के, 1 लाख रुपया सुन के खुश होइ गई अम्मा। तोके कहत रहन वैसे लाइन बियाह कई के, त अपनावे से इनकार करत हन, कहती नाहीं अपनाइब हम, अपन पतोह नाहीं माना। हमार अम्मा उल्टे चालन से पानी भरावत हिन। चुप्पे रहो तू, अब नहीं मारब, अब सही हो जाबो। का जान लिहो, हमरे सास पतोह के बीच में बोले भर ना तू, जान गयो? चल थी अब आरती थाली ले लाए, अपने पतोह के आरती उतारा, लेके चली अपने पतोह के घर में बैठाई। नीक के पतोह पा है, बहुत बोला था तू। अच्छा जा आरती थाली लेके आवा अम्मा, आए के अपना पतोह के आरती उतारा, ओकरे बाद लेके चलो घर में बैठावा बढ़ियन से, गद्दा उद्दा बिछाए। कब्बे से खड़ी कई के लड़ाई खाली करे थी और कुछ नाहीं। समझेलू नाहीं बात, गुस्सा लगवा देलू तू। बोले लागे तू पहिले तू। हाँ, जाए था। आरती थाली सजाए के लाए के, ओकरे बाद जल्दी से अपने पतोहिया के आरती उतारी हमें। तब वही लागे लेके चली घरा में। आओ दुल्हन आओ, ऐसे बगल में खड़ी हो जा, तो हम तोहरो अपने भैया का आरती उतार ले था हाली से। चलो कमरा में। सही कहन बच्ची? हाँ अम्मा, भाभी का आरती उतार लो, तो ही लगे अंदर लेके चला जाए। बच्ची, तोहरे भाभी का आरती उतार ली है ना, आओ लेके चलो अंदर, घर में बैठा। हे भाभी, चलो संभाल संभाल चलो। हे बहिनी, अपने भाभी के लेके चले, तू एक गो नहीं गा दियो, फिर वही लगे लेके आओ ना। सुनसान लेके चली आओ थे हमरे पतोह के। चलो ठीक बा अम्मा, गावत है। तेरी पायल की झनकार भाभी जरा धीरे चलो, तेरी पायल की झनकार भाभी जरा धीरे चलो। आगे देख तेरे ससुर खड़े हैं, आगे देख तेरे ससुर खड़े हैं, उनकी करो तो लाज भाभी जरा धीरे चलो। अरे उनकी तो लाजे रखो भाभी जरा धीरे चलो। पायल के तेजी झनकार भाभी जरा धीरे चलो। तेरी पायल के तेजी झनकार भाभी जरा धीरे चलो। ए बिटिया, तू सब कुछ तैयार करो, हम जाए गाँव में बीजा कई आई। आज अपने पतोह के मुँह देखाई कराइब हम। इतने नीक के पतोह हम पाए हैं, अब चली सबके घरे लड्डू बाँट दी बनवाए बनवाए के। और ऐसे मुँह देखाई करवा दी पतोह के। हम तो बिटिया भले नाई बियाह भा बरतिया का, लेकिन मुँह देखाइए तो कराई दी। इतनी सुंदर पतोह पाए हैं, केहू के मजाल नहीं है कि हमरे पतोह बिचकाए देम। जान तो बिटिया, सबके कह जाए जनाई आई और कह दे कि संझा चली आई सबेरे, संझा के मुँह देखाइए कराई दी बस। हाँ अम्मा ठीक है, जा बता दे सबके कि हाँ। अरे सबेरे चली आई, संझा का मुँह देखाइए हो जाई। हाँ तो जात है बिटिया, यहाँ तू तैयारी करो कुल चीज मुँह देखाई के। ठीक है अम्मा, तू जाओ, हम सब कुछ तैयारी करी था। हेलो, हाँ अम्मा, भले है अम्मा? हाँ अम्मा, हमहू भले हैं। ये कहे लाओ फोन लगा के आज हाल चाल ले ली, कैसे तुमसे बतुआन नहीं रहे ना। आज तोहरा दामाद जी काम में बनाए गया है, वही रनिया खेतवा में थोड़ा सा बेरन वेरन छोड़े के रहा, वही लाओ आज घरे हम तो खेत वेत साफ उफ कई ली, नरई वरई बा खेतवा में, कहिन लाओ एकर सब छोल काट के बहाए दिए, बीन बान के फूक दी जरी जाए, रनिया खेतवा साफ करी, फिर बेरनवा छोड़ दी, बेहनवा छोड़े था अम्मा, तो ही खेतवा में जुटिया ना साफ सफाई करे में। दखिनाही, अरे ओ दखिनाही। या अम्मा, चलो ठीक है, रखी तो बाद में बतुआब, का जानी काहे हमार जेठनिया बोलावत ही हमें। तो रखी तो ना अम्मा। अरे ए दखिनाही, दखिनाही रे। का हो बड़की जीजी, का चिल्ला ढारत हमार दखिनाही, दखिनाही, का भाई? बहनी दखिनाहा, संझा के न्योता दी थे, चली आए हमरे घरे, ठीक बा? अरे जीजी, का करे तोहरे घरे चली आई हम? अरे तू ना जानतू, हमार पतोह आई, पतोह। हमार बेटा बियाह करके ला पतोह, परदेस से गया रहा। वही से पतोहिए ले आया हमरे खातिर। और जाना थी, हमार पतोहिए इतनी सुंदर, इतनी सुंदर सुशील है कि का हम तुहा बताई। सरकारी सर्विस वाली पतोह पाए हन हम, बहुत नीक के पतोह पाए हन। आज संझा के मुँह देखाई के रसम है, चली आओ किंचा सबेरे में। आए अपन लड्डू मिठाई उठाई खाए, मार मीठा उठा जौन जौन मन करी तौन। अपने लड़कियों खातिर लेके चली आए वैसे। जानी आवाज जरूर है सठवा के हमरे घरा। अरे मोरे माई, ई का हम सुनी था दादा। पहले पहिले परदेस कमाते रहे, अब तो सरकारी सर्विस वाली पतोहियो पाइ गइन। अब तो इनके धोती आकाश में झुराई, आकाश में। हमरी जेठनियो के, हमरी बड़की जीजी के। अच्छा ठीक बा बहिन, सबेरे चली जाए किंचा के। जात है अच्छा, और सभी के किहाँ भी कहे का जनावे का। चुगलहो किहाँ कहे का, पुरबहो किहाँ कहे का बा। अरे बहुत जने किहाँ जनावे के बा जाए के। जाए सबके किहाँ जनाए दे और सब जने चली जाए सझवा के। नहीं तो कहो कि अइबे नहीं करब। अरे नाही बड़की जीजी, काहे नहीं आए? चला तू घर, अब्बा हम आइत सझवा जल्दी से। ए अम्मा, हमरे भूख लागा, हम खाना खाबे। आई गे, आग लगे तोरे ढीढ़ा में। सारा दिन घूमे खातिर कहि दियो तो नाई भुखाबो तू। जैसे घरे आइबो वैसे तोहरे भूख लागी तुरंते। ना पढ़े के लक्षण, ना लिखे के लक्षण, खाली घूमे कहो, लीले कहो एन्हे। बस दिन भर खाबो और लड़कन के साथे खेलबो गुल्ली डंडा अपन जाए के। देखा था बड़की जीजी के बेटा, पढ़ लिख के नौकरी करत है। पतोह आई गई उनके, अब पतोहियो सरकारी सर्विस वाली मिली ही। बेटा वो सरकारी सर्विस करत है, ने कौनो टेंशन नाई बा। उच्छिन कटाऊ तू हमरे कोखी मदार जामा रहे मदार। कौनो करम लायक तो नाई है। भर थरिया परस दे, और ले आ जा घूमो तू। उच्छिन गाड़ू करे ठाऊ, कोई लसऊ। खाना दे, हमरे भूख लागा, हमें खाना दे। हमको खाना नहीं दे दिया। हमरे ऊपर चिल्लाते पता नहीं क्या। हमें खाना चाहिए, खाना। हमें खाना नहीं दे दिया। हम मांगे तो खाना, हमें को भाई खाना नहीं दे दिया। हमें उपास रख के दिन। जब मांगो तो हमको डांट के भगा दिया तूने। घर में रखा है, जाके खा लियो। हम जाती बड़की जीजी किहाँ, आज मुँह दिखाई है उनके पतोह, जा ठूस ले, हुर लियो तू करे ठाऊ। ठीक बा? अब आइबे हम। ठीक है, जा। हम जात हई खा लेबे निकाल के। जा खा ले, खाए में तो आगे है ये हो। करवा दे नहीं हो तू। सारा दिन खा ले और घूमो और कुछ नहीं करे के करे ठाऊ तू है। अच्छा तू जा, जा, तू कहाँ जा? हमें ना बोलो, जा वहाँ से जाओ। देख ले जा, हमार पतोह कितनी सुंदर सुशील बा, देख ले जा बढ़िया से। सरकारी सर्विस वाली पतोह पाए हम, देख ले जा सब जनी। हमारी पतोह के, हमार पतोहिया ना, हमार पतोहिया जौन ही 1 लाख रुपया महीना कमात ही, बहुत रुपया कमात ही हमार पतोहिया। मुँह देखत जाओ हमरे पतोहे के और मिठाई खात जाओ। ले जात जाओ अपने अपने लड़कनों खिया दियत जाओ, अपने घरे लेके जात जाओ बानी बान। ई नाते मुँह दिखाई कइ दिहन जाए घरे घरे बोला के लाइन सबके। हाँ भाई देखत तो हइये हन बड़की जीजी, तोहार पतोहिया सुंदर तो हइये ही। कहूँ हमरे कही था कि तोहार पतोहिया खराब ही? ई तो हइये ही हो मोटको। अब तोहार धोती रसरी पे नाई झुराई, आकाशे पे झुराई, आकाशे पे। सर्विस वाली पतोह पाई गए हुजूर। अब तोहार घमंड ना बहुत बढ़ी जाई मोटको दरो। जान परत है नोख में नहीं पतोह खाली पाए हिन और केहू पतोह हइये नहीं गौवा में। हमार पतोह कमाई, हम बढ़िया बढ़िया पहिरब खाब। देखत जौन माटी कुटी घर रहे का गिराई, बढ़िया से आलीशान घर बनवाईब अपने पतोह खातिर। बेटउओ हमार कमाई, पतोहियो कमाई, 2-3 महीना कमाई लगा देब घर द्वार में, तो वैसे बढ़िया लहलहाई घर, चमचम चमचम करी हमार पक्का घर। हमका दान दहेज वाली पतोह नाहीं चाही। हम तो ऐसे चाहत रहन बहिनी कि हमें सरकारी सर्विस वाला पतोह मिल जाए, वैसे हमें मिल गई और हमें कुछ नाहीं चाही। दान दहेज हम का करब लइके? रुपया तो हमार पतोह वैसे हमें कमाई दी, और का चाही हमें? अरे बड़की जीजी, तोहार घर द्वार अब तो वैसे बन जाई, और का कहे के, मन चमचमा जाबे करी तोहार घर दुआरवा। ए भौजी, सबके दिए थे मिठाइया ले जाके अपने घरे एक दू दू डिब्बा, हमहू दे दे, हमहू लेके दे अपने लड़कवन खातिर अपने घरा। ले जा खवा देब सबके। ले जा, ले जा बहिनी गुठला ले जा, तू ले जा। कहू तो हम रोकी था ना ले जाए दे था।